तो हम प्रधान बना रहे हैं। तो यही गली कमवा करवाए रहे, तोहे कह रहे कमवा करा, कहीं कहाँ कराए रहे? हाँ, शायद। गाँव काम कराए हैं? हाँ, यही गाँव कमवा कराए हैं। पक्का? पक्का। पैसा खात ना है ना? नहीं यार। चल फिर वोट माँगी के देखी। चला। ठीक है? बैठा रहो। चल, अच्छा देखी। चला, चला। जय राम अम्मा। जय राम। जय राम नहीं करबू? तोहरे वोटवा से जीता रहे हम। हाँ, और बतावा हो भैया? और बढ़िया बा। और हो प्रधान जी, कैसे चल रहा है? अब कहे, अब हमार वोट तो कुछ छिना के खतम कहानी है। कैसे खतम कहानी? अबे तोहार एक साल प्रधानी बा। हटा दे ना। काहे हटा दे? एके दे रहे काम तो पे। हटैबे करिए नहीं बाबू, तू हमरे गाँव में कैला है का? हमरे दादी के पेंशन ना लगैला है और हमरे चाची का 12 लाख काट के दूसरे दे देला है। प्रधान दिखाए ना। आज देखात हुआ तू, हमरे गाँव से रोड निकला है, दूसरे को रोड दे देला है तू। करबा का तू? तू प्रधानी जीता ला ना हुआ, तू यहाँ से चल जा। वोट आए, आइंदा माँगे वोट मत आए ना, गोजी से बात होई। अरे भाई, अरे भाई, रुक जा, रुक जा। प्रधान मत मारा। कहा था ही, हम तो कमो को कम कहले रहे, हम इन्हें भेजे रहे, पता नहीं करान ना करान। तू जो है ना, हमरे जिम्मेदारी है क्यों ना? तू जवन आदमी ले है, तोहार खुदे खात हुआ, उ का बनवाई रोड? के खाए ये भाई? तोहार आदमिया खाई के, जवन आदमी तू तो हम ले। पैसा दे, वहाँ कमो करा दे, नौकरी में काहे ना कराए? अरे भाई, कराए रे, पता नहीं कहाँ चला गया। कहाँ करवा रहा है? तू पहले ये कुल सबसे जनता को बिगड़ के आवत है। इन्हीं लोगों से जीता रहे हम वोट लेके, अब ये लोग हमें बिगड़े से बताओ का हमार करें? दादी के वजह से तू जीता लाला, हमार दादी मिल गई लाला तू। अब की हम वोट पे फिर खड़ा होत हई, दादी हो, तो गोड़वा धइले ही, अब की वोटवा हमें फिर से दे दहू। वोटवा सब देहल, के वोटवा तहूँ तो दे रहू, पता चला रहा, हम लिस्टिया में सब के चेक कर रहे हैं। ये गाँव से वोट मिला रहा, लेकिन जो हमेशा काम करता है, ओके पैसा दे रहे काम करे खातिर, मगर उ काम करे नहीं। एक बार मावा, एक बार अब की मैं जिताए दे, तो तोहरे गाँव में खंजा से लेके हम लिंटर तक बिठवा देब। No, no, no. एक बार हम सब लोग से विनती बा। अरे तोहार गोड़वा धैली अरे भैया। तू हमार गोड़वा मत धरा, हमरे दादी एक साल जिए वाली, उनकर पहले पेंशन तू ना बनवैले। अरे भाई। का जीवन में इतना दिन से ना कैला, अब तू आया दादी के वोट लेवे, बोलते गोड़ धराइला है। दादी के हम पेंशन चालू करा देते हैं ना। नहीं, पेंशन वेंशन मत चालू करवा, अबकी बारी हम प्रधान दूसर चुनब। अरे भाई, हमरे जैसे प्रधान क्यों नहीं मिली गाँव में? कैला का तू हमरे गाँव में? अब की हम जो संगे हम रही, तो के हम अगर कबर तोहे के रख ले। ना, ना, अब मनबे ना करब एकदम। अरे भाई। कतई कोर्ट कलर न माने, पहले हमरे दादी पेंशन लगावा, पहले काल 1000 रुपया आवे। ए भाई बा, तू वोटवा देबा? हाँ, हम देब। पक्का? हाँ। मौका धोखा ना दे देबा? पक्का ना? जी मत मारा हम भाई, प्रधान है यहाँ के। यही के नौकरी प्रधान हम है। नया प्रधान बने वाला एक बार भर है, तो यहाँ कुछ तो काम भल नहीं, लेकिन अब हम फिर से बनत ही प्रधान। एक दांत की है, वो भया की है, फिर तो बाकी है। का तोहार पेंशन से अभी कुछ ना आवत? हाँ, हाँ। यही के मारा ना प्रधानी तबियत हमार गड़बड़ाता है बार बार। जब हम लड़त हई तो सब लड़त हो। मत कहा सही। हर एक दांत बब्बा हमरे संगे सब विरोधी लगा हन, हमें हरावे के चक्कर में है। अगर अबकी मैं जितवा देबा तो तोहरा खटिया में सोने बनवा दे। अब की एक बारी फिर से गाँव वाले से कहते हो तो हमें दे देते हैं। अब की पूरा गारंटी हो, तोरे गाँव नल लगवा दे। कहाँ नलियो नाम का करो? पता कोई नला ना है बब्बा। भाई तो दिखाए रहा है। अब की कुल करब हम। अरे, वो तो सभाई कहा था कि हम कैसे करबा तू? 5 साल में कुछ करबे ना करे, बब्बा के बात झर गया। हाँ। बब्बा तो हम लोग की कुल करब। No, no, no. Pension चालू करा दे। लेकिन अब हम वो प्रधान ना रह गया, अब हम प्रधान बदल गया है। अब ना अगर काम कराए तो यही गांव से जूता से मार के भगा जाए। तैयार ही हम मार खा लिया। वो तो हमें संगे लड़का हम रखे रहे ना, वो बस एक गद्दारी के देश। ऐसे आदमी इनके पसंदो रहला। चला देखी के वोट देत ना, तोरा ज्यादा बाल तो हम झूठा दे देली। वोटिया रखी दे दहू हमें। नहीं भैया, वोट हम न देबे। काहे के? अब तुम्हें वोट दे दाई दिए ना, कुछ बनवाया, वोट न देब तुम्हें हम। तोहे लड़का के हम लैटरिन लगवा देब। अरे का नी बाबू, तू लैटरिन लगाई देबा? बाप रे बाप। हम देखा, ऐसन प्रधान बनाए एकदम कि अगली बार तो गलती होइ गयल, एकरे वजह, कहाँ गयल? ए, चला गया। एकरे वजह से, एकरे, मतलब मारे गिरा गया, ठीक है? एक बारी गलती कर देले, ई अबकी गलती ना होई। नहीं भैया, हम वोट ना देब। इतनी बारी वोट हम देबन करे, तू का हमार बनवाया, घर दुआर हमार गिरत है, का बनवाया, हम कि तू वोट दे तू। अबकी तोहार हम पक्का घर बनवा देब, अब आज दू दू बनवा दे तोहार। नहीं, अब हम तुम्हार वोट ना देब, निबहुरू जा तू यहाँ से, अब वोट हम ना देब। निबहुरू देख ला, तोरो वजह से हमें गाली सुने के पड़ता हो। ऐसा तो हम रह के बहुत बड़ा गलती करे कि यहाँ गरीबन कुछ बनवाया नहीं। इतनी बारी वोट दा, कुल काम होई। देख ला। भैया, वोट हम ना देब, तू खाली तो फिर से बोला, फिर से बोला। इतनी बारी वोट दा, अब फिर काम होई। अब तू बार बार वोट देई, जब वोट ले कोई तो देखाबा। चला, अबकी बार गलती हुई, अबकी देख देखा। अब ना देबो। चला भाई, अब हमके लागी गाँव में कुछ होला ना हुए। हाँ? झरिया बलम गइल झरिया पहुँचला कि ना? कहो ए चाची, इधर प्रधनवा आ रहल का? ए, हम ही है, हम ही प्रधनवा हई। तोहाँ एक बार भगैली, तोहसे मान ना जात का तोहसे? हमके लागत हो ना, ई गाँव भर के लागत तही वोट लेवे चाहत है। ये सब हमके प्रधान चुन ले, तोहरे जैसन प्रधान न रह पाई अबकी। का हो, तहूँ वोट देवे तैयार है का? हाल बा? नहीं देब तैयारी। ओ नहीं देबे? हाँ, नहीं के। अरे भाई। ए बच्ची, जितना मिले कुल मिल गोजी डंडा लेकर आई, अरे, प्रधान को तुरंत भगाई यहाँ से। ए भाई। ये अबकी बारी गाँव मिले तो गाँव में गोजी डंडा। मारेगी। नहीं, ये तुरंत निकल, तुरंत। मारे से बप्पा। अरे खून से बेकार है। अरे भाई, भाई। छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे वो वोट ले। कान पकड़, कान पकड़। अरे भाई, अरे भाई, अरे भाई। बाप रे बाप। अरे बाबा, बाबा। कान पकड़, कान पकड़, कान पकड़। अरे बाप रे बाप। अरे की वोट ले ले। हम नहीं वोट ले। अरे भैया, छोड़ दे। नहीं। नहीं। अरे बाबा, ना भैया, ना, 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 ना। अब की वोट ना, ना, ना। एकदम ना, ना, ना। अरे भाई, भाई, गोड़वा धर भाई। अब प्रधान ना बने, अब प्रधान ना बने। प्रधान बनबे मत करा। भैया, तू गाँव के तू ही प्रधान बना। प्रधान बने लायक ना आया, उस गाँव में दिखाया। भैया, तू ना सब बचा ला, भैया, बचा ला, मार दे। का बा? ये सब चोरी के भागत हैं, प्रधानी लड़ा है। कहो, ऐसे करबा? अरे भाई, ई एके हम कुल ढेरे पैसा, ई पता ना गरीबन बांटन कि मेरे ख्याल, इन्हें मालूम, जा, जा, आपके तो घर पे कबूर आए।